साला इतना बढ़िया मौसम भयल ह, इतना सुहाना मौसम और झिंगना जुगनुआ सारे रोज पार्टी करिहैं, लेकिन आज सारे एक्को मिला ना फोन करत हैं कि आज कौनो पार्टी कइ जाए। आज हमहीं चलत ही, कहब सारे चला पैसा व्यवस्था करा, पकौड़ी बनाई जा, सारे बारिश के मौसम होई बा, खाए में मजा आई। का रे झिंगना? का? का रे सारे वैसे रही, तोहने देखी ले, रोज पार्टी करा, रोज पार्टी करा। आज इतना बढ़िया मौसम बनल हो, बारिश होए वाली हो, आज पार्टी करे लायक हो, तो आज पार्टी तोहने करते ना आया। केथा पार्टी करी? चल सारे पकौड़ी बना खाइया। हक मर्दवा, पकौड़ी बनावत है ना, कहता मुर्गा बकरा बनाई। अबे चूतिया, मांस मछली ना खाए के चाही साले। चला तब। चल। का रे जुगनू, ये का करते? ऐसे बैठल है का भाई? चल आज पार्टी करिए। यार बहिन रतिये में बकरा खाओ है। कबे साले हरदम बकरे मुर्गा के बात करे ले, कबो कबो सादा खाना के बात करे ले कर। का बनइब्या? पकौड़ी बनाइए, देखा इतना बढ़िया मौसम बनल बा, बारिश होत रही, हमने पकौड़ी खात रहब। कै रुपया चंदा लगाए बाटे? अबहिन लगाए ना, का लेवई खाओ? तेल लेवे कोई, बेसन लेवे कोई, मिर्चा लेवे कोई, हल्दी लेवे कोई, 300-300 रुपया लगी तब होई जाई। 300-300 रुपया? अरे सारे, अब चार पाँच जने जात, 300-300 रुपया ना लगी? अरे मर्दवा, पगलाई गया है का? पूरा गउँवा खियावे को का? अरे हाँ भाई, तू है या ना, मेलू रही है ना है? मर्दवा, चार जनी मुश्किल से 300 रुपया खर्चा होए के चाही। अरे 300-300 रुपया लगी, बहुत होई, 1200 रुपया होई, और कुछ आइए खाए बदे? चला ठीक बाटे। चला। हे चाचा, कहाँ जात है? हमने तोरे घरे जात रहे मर्दवा। अबे खेते में पानी कई जोताए दे, जात ही मनई बुला के लाई, अपन धान बैठवाई। मौसम इतना बढ़िया बनल, बारिश होए वाली, हमने पकौड़ी पार्टी करे जात है। तो जाता कान करता तन्ने? चंदा लगाई 300 रुपया, तोहू दे, तोहू आया खा ले, है ना? नहीं, मैं ना खाबा भैया, जा तन्ने खा ले, मोरे 300 रुपया ना आवा। मर्दवा खाली 300 रुपया लाग हो। कहाँ दे 300 रुपया? मैं धान बैठवाए, मनई पैसा दे, 300 रुपया दे, पकौड़ी खाब। चला अच्छा, पैसा मत दे, तू खाए चला आया 1 घंटा बाद। ठीक हो, चला आइब खाए हम। आइया। ठीक हो। हे चाचा। का रे? अरे मर्दवा, हमने समनवा आने जात रहे, दुकानी पहुँचत ही हमें 300 रुपया कम पड़ जात चाचा। तब हम का करी? 300 रुपया दे दे। सारे 300 रुपया दे दे, कहत रहे तूने खिया दे भाया। अरे चाचा, पैसा कम पड़े, फिर ले ले पैसा बाद में ना। सारे यहाँ कहता कि हिस्सा दे तो हूँ। पैसा दे, पैसा दे, एकदम से सारे दिमाग खराब कर दिया यार। कितना दे? 300 रुपया खाली दे। हले पकड़। ठीक हो, अबे आ गया। ठीक हो। ए झिंगन जुगनू। हाँ। ते अपने घरे से गैस सिलेंडर लेता, ट्यूबले प्याज रखे, चल के फट से प्याज काटा, हम जाते किराना दुकानी पर से बेसन और तेल लेके आवत है। जल्दी लेके आए, बारिश होए लेकिन मजा ना आई। बस हम आवत ही तुरंत। चले। का रे पकौड़िया बनिए, कबहिन तूने पियजिया छोलत है यार? अरे चाचा, हमने प्याज व्याज काट बे, कहा तो जात है हम बेसन तेल लेके आवत ही, बहिन तक लौटबे ना करल। अरे उ सारा बहुत बड़ा फराड हो, चला ओकरे घरे चली पहले। चला। का रे सोनुआ। का चाचा? करे सारे ने प्याज व्याज काट के अगोरत हैं, त गए तेल लावे, वो बेसन लावे लेके आए। अरे चाचा, घर वाले फोन कर देन, कहें धान बैठा था, डाई ना हुई, पैसा हम डाई खरीद ले। कहो सारे, हमने पैसा डाई खरीद ले। छोड़ सारे साइकिल, छोड़। ए चाचा, धनवा धान ना बैठा हो। अरे का सारे साइकिल, ये छोड़ ले, जो भाग सारे, भाग। पैसा सारे। ए चाचा, छोड़ दे। हट, हट, सब पैसा खाइए सारे तू, सब पैसा खाइए। कहाँ जात है बुढ़ऊ? कहाँ जात है बुढ़ऊ? हाँ, इतना सज बज के। बाजारे जात ही, और कहाँ जात ही? बाजारे जात है? तब का? का लेबे? 4-6 दिन बाद खिचड़ी हो, अपने भैनी भैनन के हम खिचड़ी उचड़ी पहुँचाइब कि ले? जात ही बाजारे, लाई खरीदब, गट्टा खरीदब, आलू खरीदब, गंजी खरीदब, कुल लाई बांध के लइया पहुँचाइब। लाई गट्टा बांध के लइया पे कुल पहुँचाइबे, जौन अब हमरे दूध भाई भतीजा आई हैं, तब एको रुपया निकली रहा तोहरे। ओन्ने सारे एक नंबर के चोर और लतखोर हैं, जब आवत हैं बांध बांध देत हऊ, रुपया पैसा भी हमार चोराई के दे देत हऊ। का करी, ओनही सरऊ लोग के हमहू कुल देई। तो हो जात है दे वही भी दे। दे अपने कुत्ती, त अपन काम कर, हमार भैनी भैना है, जब तक जियब हम देत रहब उन्ने के। जा लुटावा घर। ओ बुढ़ऊ, एक बोरिया भर के काव ले जात है? काव ले जात है? गोहूँ ले है, चाउर ले है, गंजी ले है, आलू ले है, लाई गट्टा ले, और काव ले है? अरे माई रे माई, तो बुढ़वा हमार घर लुटा दी, छोड़ पहले के। करे त कुत्ती है का रे? खिचड़िया ना ले जाए देबी हम भैनियन भनवन के। खिचड़ी ले जा खोला, सिर्फ लाई गट्टा ले जा खोला, जौन पूरा घर ले जावल जा। तू देश के माई जतनी बड़की मलिकाना दिखावत हऊ ना, मन त का चप्पलवा चप्पलवा तोड़ी नहीं तो है हम। यही लाई गट्टा पकड़ा और लग जाए, ये कुल दिया अपने भैनी भैना के। घोड़ा उक माई, तू हमरे भैनी भैनन दुश्मन बाऊ, बाजारी में जात है, चाउर पिसान कुल खरीद के लइ जाब। खरीद के लइ जात है, गोभिया कहाँ लइ जात है, का खाबे सठवा के? लइ जा नानी गोभिया, तू लइ जा खा, हम जात है खरीद के गोभिया दे देब। जा वहीं लुटावा, जौन लुटावा खोए अब। भाग घोड़ा उक नानी, भाग, भाग घरे से, भाग, भाग, भाग घरे में। घोड़ा उक माई खिचड़ी ना लइ जाए देत है, जात है बाजारे से खरीद के कुल लइ जाब घोड़ा उक माई हम। ए झिंगना, झिंगना। मामा गोड़ रखत हई। खुश रहो भैया, खुश रहो। और बताओ? ठीक बा। को मामा, आपके खिचड़िया ना लेके आया का? ई कौन सारे लेके आए खिचड़िया? को मर्दवा, खाली 1 किलो लेके आए है। का करी सारे, तोर मामी इतना दोखी निकल गए बा कि एक बोरिया बांधे रहे, कुल छोड़ ले। यह इतना देश लावे बदे, तै सारे हम्मे तउआ थे कितने लाए है यार? बैक मर्दवा। हले ले, तोर माई कहाँ बा? माई गए बा खेते मामा। जाते लिया आए उते? लावा त साइकिलिया बोलाए लाई। साइकिलिया जाबे? हाँ, बड़ा दूर हो, पैदले ना जाब। तनी जल्दी से आए। ठीक। का रे झिंगन, अकेले आवत है, तोर माई भैया? माई खेतवा में ना रही मामा। खेतवा में ना रही? ना। साइकिलिया का करे हमार? खिचड़ी में हमने कपड़ा लत्ता लइ लेन रहे, तोहार साइकिलिया बेच दे, अब जाते ही कपड़ा खरीदे। जा सरऊ, तोहार मामी एतनी हरामी हो, बोरिया छोड़ के धइ लेस, ये लाई दे रहा है, अब तो साइकिलियो तू हमार बेच दे, आगे से खिचड़ी उचड़ी ले कबहीं न देई, ला ले। जरूरत ना हो खिचड़ी, जा। का बहिनी? का भैया, खिचड़ी लेके आई है? हाँ बहिनी, खिचड़ी लेके आई है। झूठे खिचड़ी फिचड़ी के चक्कर में पड़ल है तू, जवन हो वैसे चला लौटे, हम तब्बो खुश रहल करीत। का करी बहिनी, जियरा ना मानत। अच्छा, पैसा हम पानी लेके आवत ही। भैया, हे ले जा, लाई गट्टा हो, लड़िका खाए लेइहैं। का बोरिया में भर के देत है रे? अरे हमार भैया खिचड़ी लेके आए रहन, हम कहे ले जा, लाई गट्टा तोहार लड़िका खाए लेइहैं। उतर कुत्ती, उतर। बड़की भैया वाली बहन कुतिया, हम अपने बहने के लेके जात रहे खिचड़ी, कुल उतार के धइ लू, इतना दू है, ये सारा इतना लाए, बोरिया भर के देत हुए न है। कुत्ती नहीं तो, तै सारे एकदम से बेशरम है का रे? इतना लइके आए, बोरिया भर के लइ जाते हैं, सारे शरम ना आवत हो। बस सारे ये दुआरे से। अब मजा आई, सबसे बड़ी पतंग लेके आए है, चलत हई बनी में लेके उड़ाई। केहू सारे के अपने से ऊपर पतंग जाए न देब, सबकर सारे काटब। ए झिंगन भाई, तनी कुदारी देते, पतंग लेके आए का? हाँ। ते सारे का डड्डा बांध लेबे? नहीं, बांध तो ना पाई। ला, हम छेद के बांध दे। लेकिन हमार पतंग फाटे के चाहिए, जान ल्या। अगर फाटे से बचावे को जा, माचिस लेके आओ, ओकर तीली जला के छेदम, तो बढ़िया छेद होइ जाई। ठीक हो, माचिस लेके आवत है। लेके आओ। अरे सरवा, ई तो बहुत बड़ी पतंग लेके आए बा। ले भैया, माचिस लेके आइए। हे पतंगिया पकड़, हम छेदवा करत है। ठीक। का रे बिन नइया पतंग लेके कहाँ जात है? जाती उड़ावे बाबू। का रे सारे, साल भर एक दिन रहल, आज खिचड़ी बाटे, नहाए धोए के लाई गट्टा खाए, पूजा पाठ करे होते, जाता सरऊ सुबह ये पतंग उड़ावे। बाबू, ये पतंगिया बनाए ले, ओकरे बाद अब खाए ले लइया गट्टवा। ओई पगला सारे का करे बैठा बाटी, सरवा चोर बाटे। तोहार का चोराए है, मर्दा चोर बाटी? सरऊ जबान लड़इबे, मारा कंपनी फाट जाई तोहार। चोरकटना बाटे। का चोराए है मर्दवा? भाग सारे हमरे घर से, हमार लड़का ये खराब करे। भाग, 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 जा, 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 भाग, भाग। जा, अबे सारे बकचोद है, ये चोर सारे के रखे बाटे, तोर पतंग उतंग चुरा ले जाई, ये सरवा एक नंबर के चोर बा। चोर है? तब का? एके सारे पतंग छुए मत दे, जो पतंग अकेले उड़ाए। ठीक बाबू। का रे, तोके कहे कुदारी लेके आओ, कैसन मुँह गिराए आवत है? मर्दवा कुदारी मांगे गए, झिंगना बाबू पे मार के भगाए देन। इतना बड़ा परबल होइहैं झिंगना बाबू, तोहे मार भगाए देन, काहे भगाए देन? उ पतंग उड़ावे जात रहा, हम कहे ला तो पतंगिया हम छेद दी, तब हमें मार के भगाए ने। सरऊ नहीं जात रहन ओकर पतंग ओथुआ करे का जरूरत रहे तोहे? हमहू पतंग लावा, हमहू जाब उड़ाई बाज। पतंग नहीं तो हम घंटा लेके आई, पतंग उड़ाइए सरऊ नहीं, पतंग सारे खरीद आए ले, मार के छोड़ लिया जाला जे सार उड़ावला। तोरी किना रहे, मार के छोड़ लेत रहे पतंग हम। तो जाते हमहू मार के छोड़ लेते हो। जाओ सारे छोड़ ले। आवा, आवा सरऊ लोग, पूरे गांव पतंग काटब, केहू सारे के ना छोड़ब। काट दे, काट दे, काट दे। का रे झिंगन भाई, पतंगिया बढ़िया उड़त ह? हाँ, बढ़िया एकदम उड़त ह। देखा था, दू जनी काटे है। ला, हम उड़ा ली तनी। बस, मतलब, हमार बाबू कहे नहीं, चोर बा के पतंग भेजी ना अपन उड़ावे के। ना देबे ना? ना। पक्का ना देबे? ना। अरे मोर माई, कपड़ा फूट गई। अरे बाप। अरे भैया हो। सरऊ नहीं था, पतंग ना देबे हमें। अरे बाप रे बाप, सोनू तो झिंगना के मार के ईटा ईटा कपड़े फोड़ देत हैं। ए चाचा। का रे भैया? सोनू झिंगना के ईटा कहीं मार कपार फोड़ दे हैं। अरे मोरे राम रे। देख ला चाचा, ये तोहे लड़का के मार फेंक दे। ई तो हमार लड़का मारिए बाटे, अपने लड़का के क्रियाकर्म तब तक हम ना करब जब तक सोनुआ के हम जेल ना भेजवाइब। ए मेलू भैया। का हो? तोहार लड़का सोनुआ हमरे लड़का के ईटा से मार दे, हमार लड़का मरिए। लड़का मरिए? हाँ, निकल। ये साहब, पहले एक बात सुन ले। सुनाओ। गुनाह करे वाले से बड़ा गुनहगार गुनाह करवावे वाला होला। के करवाए रहा गुनाह? हमार बाऊ कहत रहन, तोरी के नहीं रहे, हम मार के पतंग छोड़ लेत रहे, हमहू के ईटा से मार देन का लड़का मरिए, पतंग छोड़ ले। अरे सारे, साल भर एक दिने हमें का फंसाए दे रे। कहाँ जात है बाऊ इतने ठंडिया में? हम जात है समधियाने तोरे ससुरारी, ते घर दुआर बढ़िया से देखे। समधियाने? हाँ। का करे? अरे सारे, 6 महीना तोरे बियाहे क होइए, जाई देखी वादा पाती धरी, आवे ठंडी में रोटी वोटी बनाए के दे। बहुत बढ़िया करत है बाऊ, जा, बहुत ठंडियो पड़त बा। आराम से घर दुआर देखे, हम जात हई। जा बाऊ। हे भैया। का रे बहिनी? हमार ससुर आवत है ना, हमार वादा पाती धरे बिदे, उनकर इज्जत पानी बढ़िया से कर देहा। चल ठीक हो। हाँ, नहीं तो अपने ससुरे जाबे तो हमार ससुर सास ननद मजा लेइहैं। बहिनी ते घबरो मत, इतना बढ़िया को उनकर इज्जत पानी करब, उन्हों याद करिहैं। अरे हमने जाना थी तोर नया नया बियाह भय बा, अपने ससुर के सामने ना जाबी। हाँ ठीक भैया, इतने चाहिए। अरे सारे चुतिया, कहाँ ते कब से घूमत है? का करी तब? तो सरऊ मालूम ना है, ओकर ससुर आवत हैं, जाबा बाजारे ठंडा नमकीन लइबा। अरे भैया, पहले तू चाय पानी करावा, बदवा में ठंडा नमकीन आ जाई। एक काम करा, हम ना चाय पानी करावत है, तू जा लखन चाचा के यहाँ से फट से कूलर मांग के लेके आवा। ठीक हो। का रे बाबू? अरे बाबू, गोड़ धरत ही। खुश रहो भैया, खुश रहो। और बताओ? ठीक बा बाबू, आओ बैठा। बैठा, हम पानी लेके आवत है। ठीक हो। ले बाबू, पानी पिया। ला बाबू। और घरे सब ठीक ठाक बा? हाँ भैया, बहुत बढ़िया बा। चला, अच्छी बात हो। अरे, ई तो सरवा ठंडा पानी पियाए देहेस, गरम मांगब तो सारा समझी बकचोद है हम। कुछ कहत है का बाबू? नहीं भैया, कुछ कहत ना है। भैया, कूलर लेके आई गए। चला ठीक है। ए भैया, एक और काम करता। बतावा। जाता बगलिया से केहू फर्राटा पंखा मांग होता। ठीक हो। कहो, लागत सारे कूलर देइहैं का, नया लाए हैं। चला बढ़िया रही, चलब गर्मी में हवा लेब बढ़िया से। बाबू, हटा तनी बिछाए दे। ले भैया, पंखा लेके आई गए। लेके आई है? हाँ। पंखवा सारे नया लाए हैं, लागत पंखो देइहैं। बढ़िया रही, गर्मी में आराम से पंखा कूलर चला के बैठब। ए झिंगन, यहाँ जाता, एक ठे और कूलर मांग लेता, केहू मर्दवा। ठीक हो। भैया, कूलरवा लेके आई गए। कहो, एक कूलर और लेके आई है, लेकिन ई तो सरवा पुराना हो। चला, पुराना हो त का, दे देइहैं के भैंसी के सारी में लगा देब, भैंस हमार हवा लेई। उहे पलकवा लगाओ भैया जल्दी। दुई कूलर, एक पंखा, मजा आ जाई अब कुल दे देइहैं की। को भैया, पंखवा कूलरवा चला के हमें देखावत है का? अरे बाबूजी, देखावत ना है, तो हवा लेवे बदे लगावत है तीनों। अरे सारे ने रे, एक तो ठंडा पानी पियाए देन, दूसरे कूलर और पंखा लगाए देत हन, ये ठंडिया में हमार जान लेइहैं का? अरे सारे, खड़ा काहे, पंखवा वाला पलकवा दे लगा दी। अरे राम हो राम। बाबूजी, सुता, सुता तू। के ने सारन ठंडिया में कूलर पंखा लगाए हैं? समधी भाई, ए सोनुआ! का बाबू? का रे सारे, ठंडिया में तोरे समधी भाई कूलर पंखा लगाए हैं? अरे बहिनी कह रहा, हमार ससुर आवत हैं, उनका इज्जत पानी बढ़िया से कर दिया। अरे सारे, जल्दी बंद कर, मर जाएंगे। बंद कर झिंगना। अरे सारे, जल्दी उठाओ। उठाओ जी बाबू। अरे बाबू, तो टाइट हो गया ना। अरे सारे, जल्दी टाइट मारा। ए झिंगना, जल्दी तकलीफ आ भैया। सारे, वो लोगन इज्जत पानी चक्कर में इनका जनवा लगी है तो लोगन। ले चला बाबू। जिभिया जरल बा जलेबी से, पिया दा पनिया, पिया दा पनिया। कहाँ जात है रे? जात है घूमे। का रे सारे, घूमे से काम चली? हे देख, हम धान फैलावत हई, अब तनकी सुखाई जाई, लइया के चूरा कुटाए लाओ, खिचड़ी लइ जाए को हम्मे। खिचड़ी लइया बे अपने बहिन बिटिया के यहाँ, हम का करे जाई चूरा कुटाए लाई, एको मुट्ठी देबे खाए बिदा? का रे सारे, काहे ना दे? जावे ना कुटाई, के कुटाई, के कुटाई? तोहार बहिन बिटिया कुछ ना है। अच्छा, जा, ठीक है, ठीक। हाँ? पहले हमार बतिया सुन ले, जहाँ चुरवा कुटावे को बाबू ही मोर सेटिंग हो, बस जा तू कहीं चूरा कुटावे आए है। तो सरल सेटिंग कैले है, सेटिंग करे है, सेटिंग करे है। अच्छा, जा, जा, हाँ? जा, सेटिंग करबे? जा, जा, सेटिंग करबे? जा, नहीं, नहीं, जा। चल सारे, अब जा चूरा कुटाए लाए, हम जात है खेते में। ठीक। सरऊ नहीं, सेटिंग इनकर चलत बा। तो गउँवा में केउ देखाते न हो, केसे पूछी हम? यह बाटेन बुढ़ऊ, बुढ़ऊ से पूछी तो। ए चाचा। का साहब? ये एक ठे फोटो देखा, ये लड़का तू चीन्हत है? यार, फोटुआ ती हमरे झिंगना का। का सोचत है? सोचत ना है साहब, एके हम ना चीन्ह पावत है, जाते ही अपने लड़कवा के बुला के लाइब, के जाने उ चीन्ह आए। बुला के लेके आवा। ठीक हो। ए झिंगना, झिंगना रे, निकल सारे घरे में से। का बाऊ? कहो सरऊ, का बाऊ करत है? कवन चोरी छिनारा तू ऐसन कह दे है? साहब मोबाइल में तोहार फोटो देखावत है कि देखा कवन लड़का हो, उ तो हम चीन्ह ही है, लेकिन हम बताए ना साहब से, हम कहे अपने लड़कवा के लिया के आवत है, साहब उ चीन्ही। ओहो मर्दवा, तो हमें का करूँगा लिया जात है? का रे सारे, जब देखे तोरे फोटो रहा, हम कहे का कह दे है, साहब तोर फोटो सब में देखावत है। तू चाहत है हम फंस जाई? हम ना चाहत है फंसियो, ते अपने मुँहे में है बांध ले मफलर और चल साहब से कह दे, ये हमरे गाँव के लड़का ना हो, दूसरे गाँव का हो। चला। देखा साहब, अपने लड़का के लिया का आई है, एके फोटो देखावा, चीन्ह आई। कैसन मुँहा बान्हे यार भैया ते? उ साहब, एकर बियाह पड़ल बा, मेकअप करवाए का आए बा, मेकअपो खराब न हो जाए, यही बदे मुँहा बनवाए है हम। अच्छा, अच्छा, देख भैया, ये फोटो चिन्ह आवे ते? साहब, ई हमरे गाँव के लड़का ना हो, दूसरे गाँव के लड़का हो। दूसरे गाँव के लड़का हो? हाँ। अच्छा, यही वाला फोटो देखा तो। को बाबू, तो शमसू के लड़कवा हो। शमसुआ के लड़का हो? हाँ। एके सारे धीरे से फंसा दे, सारे दुश्मन के लड़का हो। हाँ साहब, एके हम चिन्हत हई। कहाँ मिली चाचा ई? चला, एकरे घरे हम तोहां लिया साहब चलत हई। चला। चला। शमसू, ए शमसू, बहरे निकला मर्दवा, तोहार लड़का सारा कवन करम करे बा, साहब ओकर फोटो ले घूमत हैं। का चाचा? देखा साहब, शमसू ना आए, उनकर पुते आए हैं। ये नहीं है? ये सार हो। ए भैया, चला, तोहार नौकरी लग गए। नौकरी लग गए? हाँ चाचा। और जौन साहब एक और फोटो दिखावत रहे? अरे चाचा, पहले नौकरिया वही लड़कवा के मिलवैया रहा है, जब वो लड़कवा ना मिला, दूसरा नंबर इनकर रहा है, इन्हें मिली नौकरी। अरे साहब, ये हमार लड़कवा ये हो। ए मफलर खोल। अरे चाचा, सही कहा था, वह लड़कवा हो सरवा, ये तो बहुत बड़ा चोर है, के पकड़े बदे हम कुल जाल बिछाओ भाई। चल, चल, चल। अरे साहब, ये का करत है यार? का चाचा, चोर लड़का पैदा करके हमरे बाबू गरमात है, भागा मत। अरे बाऊ, ई बाल्टी लेके नंगे कहाँ जात हन मर्दवा? इतनी ठंडिया में नहाए जात हन का हो राम? ए झिंगना, झिंगना रे, ए झिंगना। का मर्दवा, बिनहिया बिनहिया चिल्लात है यार? हे भैया, चिल्लात नाहीं, तनकी चला जाते बजारे तै। ओ राजू, इतना ठंडी पड़त हो, ठंडी में हाथ गोड़ काम न करत हो, कैसे बजरिया जाई? बहुत जरूरी है बजारे जाब सारे। देख, 1 कुंटल आलू ले ले, 50 किलो मटर ले ले, 75 फूल गोभी ले ले, 2 किलो अदरक ले ले, 5 किलो टमाटर ले ले, 1-1 किलो धनिया मिर्चा ले ले। हे पकड़ दे 10,000 रुपया, जल्दी जो लेके आओ भैया। का होई भैया ई कुल? बहस करे भरे टाइम ना है, जल्दी जो लेके आओ, तोके और काम बताई हम, जल्दी जो। झिंगना के भेज दे मंडी, सब्जी लेके चला आई, जुगनुआ के भेज दी बजारे, मर मसाला लेता आवे। ए जुगनू। हाँ भैया। ते भैया, ये 50,000 रुपया पहले पकड़, चला जो बजारे। का करे बजारे जाब? वह चला जा, 1 कुंटल दाल ले लेहा, 50 किलो बासमती चावल ले लेहा, 50 किलो मैदा ले लेहा, पाँच टीना रिफाइन ले लेहा और 1-1 हजार पत्तल ले लेहा और गिलास ले लेहा। फट से लेके आओ भैया। का होई भैया ई कुल? यार, तहूँ बात करते, झिंगनो बात करते, पहले तूने सामान लेके आओ, ओकरे बाद फट से दूसर काम तूने बताई, हम जाती काम करे बहिन। ठीक बा। ए भैया। का रे? मंडी सब्जी उब्जी लाके तोरे घरे में कुल रख देई है, तो 2000 रुपया बचाव ले, अपन पकड़ा। अच्छा, हम जात रहे बांस काटे, जा फट से चार ठे हरियर बांस काट लाओ, हम जाई गाँव में कह दी खाए बदे, केहू कहना है बहिनो। ओ भैया, का होई बसवा? अरे यार, पहले ते काम कर यार, अबे पता लग जाई का होई। ए भैया। का रे जुगनू? बजारे से तेल, मसाला, पत्तल, गिलास, हल्दी, दाल, चावल कुल लाइके तोरे घर में रख दे बाटी। ओकर 53,000 रुपया के हिसाब भय रहा, तू 50,000 दे रहा, ओके हम 50,000 दे दे, 3,000 रुपया ओकर उधार बाटे, जाके ओके दे दिहा। और कोनो काम हो तो बताओ, उहो कह देई। अच्छा, हम जात ही गाँव में तनकी सबे खाना खाए बदे कहा है, तू चला जाता ठेला लेके टेंटे पर से बर्तन ले आवता, नहीं तो बावर्ची अब्बे कहिहैं बर्तन तो नहीं है, का खाना बनाई हम? ठीक बाटे, हम तुरंत जात हई। जा लेके आओ फट से। ए भैया। का रे? तो आज चार ठे हरियर बांस काट के वहीं तोरे टाटी के लगे खड़ा कर दे, कौनो काम होत बतावा, नहीं तो अपने घरे जाई। घरे काव जाबे भैया, देखत है मनई आवत जातन, सबे दाना पानी करावा। हम जाती है गाँव में से पंडित जी के बुलाए के लगावत है, पूजा पाठ कर दिए, खाना खा ले तब जाया। ठीक भैया। अब तो कौनो काम बचा ना, पंडितो जी के बुलाए दे, यही काम खतम होई कुल। ए भैया। का रे भैया जुगनू? पूरा टेंट के सामान तोहरे घरे हम ले आके पहुँचा दे बाटी। अगर कोनो काम हो बतावा, नहीं तो हम जात हई घरे। अरे घरे का करे जाबे, पंडित जी आई हैं, पूजा पाठ होइए तो क्रियाकर्म होइए तो खाना खा ले तब जाए। ओ भैया, अब तो बता दे का करे खनवा खियावत है। चल सारे बता दी, चल। चला। का रे भैया झिंगन, कहाँ जात है? उहे जौन मनवा बैठा है, हम कहे चली पनिया पिया दी। तोहूँ परेशान रहे, नहूँ परेशान रहे, का करे हम खनवा खियावत, चला देखाई का करे खियावत है। चला। को बाबू भाई, नहाया ना का मर्दवा? अरे सारे देखत है, इतनी ठंडी पड़त बे, नहात है ने, तोने कौन इतनी अकताई धरे बे? घरे हम पूरी व्यवस्था कै भाई, कहा था तोने कौन अकताई धरे बे? कौन व्यवस्था कै बे? अरे खाना पीना बनत हो, टिकठी काट के रखल हो, गाँव के मनई आवत हन खाना खाए, जल्दी से तू नहा, हमारा बस खाना खियाई। अरे सारे, हमरे मरे के व्यवस्था पहिले में कै लेते। अरे राजू, इतनी ठंडी में नहाते तू बचबे? चल सारे, पहिले अब हम खाए लेब तबे नहाब। हमरे समधियो भाई मर्दवा पगलाई हन एकदम। ठंडी में मनई रजाई में घुसुरा पड़ा बा, तेन बोलाए हन हमें समधियान करे बदे। जा मर्दवा नहीं तो। कहाँ जात है भैया सोनू? ए चाचा, जात रहूँ मैं समधियाने, हमरे समधी भाई के लड़कवा एक ठे नौकरी पाएस है, तो उहे खाना खिया देन तो बोलाए हैं। ए भैया, महू खलिए रहो यहाँ ठंडी में, लियाए चलते काहे न, महू दुई कवर खा लेबो। अरे चाचा, अकेले बोलाए हैं, नहीं तो लियाए चलित हम। अरे भगाए थोड़ो दइया, रिश्तेदार हैं यार, लियाए चल दुई कवर हमहू खा लेब। तब कपड़ा उपड़ा पहन ले चला। ठीक, कपड़ा पहन के आवत है। आवा। चले भैया सोनू। को मर्दवा, तू अपने समधियाने जाता है कि हमरे समधियाने जाता है? अरे सारे, बढ़िया से पहिरे ओढ़े रहा, तबन दुई रोटी केहू खियाई रिश्तेदारी में। अरे भैया सोनू, तोर समधियनवा कहाँ बा, अबहीं ना पहुँचे? आई यही चाचा, समधी भैया जय राम। जय राम समधी भाई, जय राम। जय राम भैया। ओ समधी भाई, ई के हो? अरे हमार बगलिया चाचा हैं। तोहार बगलिया चाचा हैं? हाँ। ओ मर्दवा, इनका सकलिया जैसे चोर लगत हो। अरे सोनुआ, साले लाए है ये हमें बेइज्जत करे बदे, हमें चोर कहत है। ए चाचा, जा मत मर्दवा, नाराज काहे होत है? बस सारे, हम ना रुका। रुका चाचा। सुना, सुना। अरे, जब हमरे समधी भाई चाचा है, तो हमरो चाचा भया, हमरे गौंवा में एक मिला तोरे सकलिए खो, सरवा एकदम पक्का चोर हो। हम चोर तोहे देखात हई? बैठा, बैठा। सोनुआ सारे, हम बहुत गलती कर दिए, जौन तोरे साथे आए, तोर समधी हमें बेइज्जत कर देन, चोर बनोर बनावत हैं। कवन बेइज्जत कर देन मर्दवा? बैक सारे, हमार समधियान हो, त हम कहियो थूकित न, त सारे बेशरम हो बैठा आए हैं। का करी, चल चली? चल, चल, तुरंत ही ऐसे। चला तब जाए दा। को चाचा? का भैया? यही गौंवा मर्दवा मोर छोटकी बिटिया चली, उनके यहाँ घूमी आई का? चल, उन्हें के जाने बढ़िया मनई होए, खान पान करे बढ़िया से। चला तब यार, चल चली। अरे समधी भाई, जय राम। जय राम समधी भैया। जय राम भैया। जय राम, जय राम। कैसन बड़ा ध्यान से निहारत है? हमरे याद ना आवत बाटे, जैसे इन्हें कत्तो हम देखे बाटी। अरे मर्दवा, चौक चौराहे पे देखे होबे हमें कत्तो। उहे हमरे याद ना आवत बाटे। अच्छा, तो लोगन बैठा, हम पानी लेके आवत हई। ठीक। ई समधी सारे तोर बढ़िया मनई हो, बढ़िया देख बैठावत हो, ऊ सरवत पहुँचते चोर बनोर बनवाए लाग हमें। अरे होई रहा होई। ला चाचा, तू पनिया पिया, समधी भाई तन तू हरावा तो। चला हो चाचा, चलिए। ठीक हो। समधी भैया जय राम। जय राम भैया, जय राम भैया। जय राम, जय राम। समधी भैया, ए समधी भाई। का हो समधी भाई, ई पुलिस लिया कैसे ना आया? जवन तोरे सथवा बुढ़ऊ आरन कहाँ बाटेन? अपने घर है ना, और कहाँ है? पहले उनके घर में लिया चला। का भाई? अरे यार, पहले लिया चल बे। चला अच्छा। ए मेलू चाचा, मेलू चाचा हो। कैसन भैया, ई पुलिस लिया का है यार? मर्दवा, तू हमरे घरे पानी पिए के चक्कर में गिलास चुरा के चला लाया। देखा यार सोनू, ये अच्छी बात ना हो। एक समधियाने तोहरे गए, उन हमें चोर बनवत रहे, अब इन कहत हैं गिलास चुरा के लेके हम चला आए। अरे हम झूठ ना बोलत हई, सीसीटीवी कैमरा लगवा रहे, देखा। अरे भैया, हमरे गिलास ना रहा, लेता रे, हला ले जा अपन गिलासवा। जा मर्दवा, तबे तुम्हार समधी कहते रहे, तोहार सकल चोर है तो, बल्कि तू खुदे चोर निकल गया। मर्दवा फंसिए ना, तुम चोर का रहे। ए चाचा, तनके 2 रुपया वाला बिस्कुटवा दे एक ठे। अच्छा। हे भैया, ई कौन गाँव हो? का भल भैया? अरे, हम आए प्रधानन की जांच करे। प्रधानन की जांच करे? हाँ चाचा। हे साहब, का जांच करत है? वो एक प्रधान कौन कौन काम करवाए हैं अपने अपने गाँव में? अरे प्रधान सारा हमरे गाँव के एक काम ना करवाए है भैया, एकदम बेकार प्रधान हो, ऐसन प्रधान कौनो गाँव ना होइहैं। अरे चाचा, कौन काम ना करवाए हैं, ओके बतावा। एक्कौ काम सार ना करवाए बे यार, आजादी से पहिले जैसे हमार गाँव रहा वैसे आजो बा, तनिको परिवर्तन ना भवा एकरे प्रधानी में। प्रधान हैं का, तनी उन्हें बुलावा चाचा तो। हे जुगनू, हे अपन बिस्कुट पकड़ और प्रधान के बुला के लाओ भैया, आज साहेब समनवा ने सड़क बेइज्जत करब हम। ठीक बा चाचा। सारा गाँव में काम ना करवाए सू। प्रधान, ए भैया प्रधान, प्रधान हो। का चिल्लाते हो? अधिकारी आल हैं। कवन अधिकारी? वही मेलू चाचा दुकनिया पे बैठल हैं, हमें का पता कौन अधिकारी हैं। का कहत हन? वही चलते कहीं सुनता। चला, अच्छा, हम आवत है। का जुगनुआ, प्रधनवा सारा है ना का रे? आवत हैं चाचा, अइहें न जइहें कहाँ? आवा दा साहब, उन्हें मलाई बला देंगे सरक जोन गाँव में चोरी करत हैं। का हो साहब, का बुलाया है? को प्रधान, तू अपने गाँव में कई काम करवाए है? अरे अपने गाँव में पूरा काम करवाए, के कहे हम काम ना करवाए है? बा, मतलब एक काम ना करवाए है, चाचा कहत हैं। को चाचा, तू कहे हम काम ना कराए है? हम कहत है जब सारे काम ना करवाए है तो साहब से झूठ बोलब, हम सही सही बताए दे, एको काम तो ना कराए है। यहाँ आवा दोनों पहले। चला। साहब, चाचा से पूछ ले, हम गाँव में कौन कौन काम ना कराए है? हमरे गाँव में ऐसन एको काम ना हो साहब, जौन हमरे प्रधान जी द्वारा काम भय ना होए। सही कहा चाचा, सबसे बड़ा विकास तो तू अपने हथवे में ले है, का गाँव विकास होई। प्रधान जी, तू अपन प्रधानी करा, कौन दिक्कत ना हो। ठीक साहब, नमस्ते। हाँ, ठीक रे भैया, कर प्रधानी ते बढ़िया से। साहब, तू जा अब।